एका बेरन बाँध देते। कहाँ गऊ? यहाँ आवा। कहत ही? का अम्मा? कहत ही, ये भैया गा है, कोन ओन गोड़त है। हाँ। आ एका जा धनवा लगाई डावा। चुप रहा अम्मा, हमसे धान ओन ना लागे। बाय लिहू मुँह। बन गया तोहार। देखत ही मेहरारू बिगहा बिगहा धान ना दुपहरिया सिपहरिया ना लगत हैं, सब लगाए के बहाई देती हैं। आ तू का कहती, ये लगावे केतना भर हमसे ना होत है, का होए तोसी बतावा हमका। अच्छा ठीक है, जात तो वही लगावे, हाँ। लेकिन समोसा और अब पनिया भेज दो। अच्छा। समोसा के। खेते के ना पहुँचू, समोसा पानी पहुँच जाए तो पियास लग गई। भेज दू का? मैं इतनी तेज से अबे घाम बा, पियास लग जाई ना हमरे तुरंते। तो जान तू पिए जा घरे पानी भाई, भेजब कुछ देर में, ये तुरंते तोका भेज देई। नाही, समोसा भेज दू। हाँ, समोसा जरूर भेज देबे। बिन समोसा के पनिये ना पीत हम। हाँ। लावा लेहे जाते ही बेरनिया। लावा द्या, बांधे है कौन कौन? अबे ना बांधे यही। तोका तनिक कही जा कौनो काम तो तोहार निकुरे फूले लागत है। जात ही अम्मा। हाँ। हाँ, नहीं हो लेहे जा। अम्मा, समोसवा भेज दू। अरे जा, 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 भेज देब, जा। जा, समोसा भेज देब। एक तो बतावा, अम्मा कहिन कि खेत ओत उ बनाए, यहाँ ट्रैक्टर बनाए के गा है, सिर्फ तोहका तनी के करे क्या, तनी कोन गोड़े क्या। ई बतावा, कोन गोड़ात है या, ये देखत है, तो तेज घामो भाई, को पनियो लेके ना आई है, तो खेत बनता है, देखत है खेत, ई खेत बनावत है हम। कर है जगह। ते कौन खेतवा बनाए है? तब सुबेरे से आया तक कौन खेतवा बनाए है? आ कुले में घासे घास देखात बा। काहे ढकेल दू? ले। बतावल हमको ये कचरा में ढकेल देती है। बड़ा जैसे अपना है उखाड़ के रख देती। पहले बता, सुबेरे से आया तक कहाँ बनाए खेतवा जौन धनो लगाई है? इतना हिम्मत यह है ना, तो गोड़ के दिखाई दे, देखत यह कौन मेड़ बनत नहीं है कुछ। का हमका जानता है, हमका गोड़े नहीं है, का बड़ा गोड़ा है? देखा वही, ऐसे से करे लगबू तुरंत। गोड़ के दिखावत है। बढ़िया है, एकदम ढकेल दिन, देखा था, हमका किचड़ा माटी लग गवा। इतना हम साफ से इतना देर गोड़ दी, तो हम साफ पड़ी रहे एकदम। देख कैसे गोड़ा जात। वाह, क्या सीन है। हाँ, हाँ, बस करा, बस करा। देखिया, अगर सवेर से हम गोड़ आया हुई तो पूरा गोड़ ही रहे हुई तोहरी की तरह। हुआँ रही तोहरे माई कचकचाई, हियाँ आई त है, तू कच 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 करा। कच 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 लगावा चला, जोन गोड़ी है चला लगावा, बनवा एक घास होत, घास होत उचारा ले, ई घास होत उचारा, हम घास उचारते, तू जल्दी जल्दी लगावा। ले। हाँ, तू लगावा। गोड़ा हम लगावा चलते। हाँ, लगावा। बढ़िया है, ये खेत ओत बनत नहीं है, देखत ही आया, देखा। आ तोरे माई देखा, कहे है समोसा। ले, इहे तनिक पानी भरा है बस, चोली चोला पानी भरा, पानी भर के चाहे भाई। जोन भरा हो। हाँ। तोहरे माई से कहे यही कि हमका समोसा के पानी भेजाए हाँ, देहु। पहुँचू ना समोसा, हम ये सारा दिन हम दोपहरी पूरा खेत करती, हमका ना है पानी उनी डाना आए। हाँ, बस करा, लगाए गोड़ा हम लगावत है। हाँ, ठीक है, हम गोड़ है। एक तो मुहुना में हिन किचिर किचिर कई डावत है, मुहुना में किचड़ लगा कि नाई किचड़वा? तू हियाँ लगाई दिन रहू का? लगाए, जहाँ लगाती कुल गोड़ ही डावत है। हम लगौबे ना करब, ठीक है? बहुत नीक लगावत में है। या चार किला रख दिन होई गवा, बस। हम ना लगाउब। हाँ। हम जात ही अपन बेरा रोना लइके घरे। अब भाई ज्यादा करबो, हम बोर दे, बता देत ही। अब भाई ज्यादा करबो, एक लात मारब, हम गिर जाब। अच्छा। हाँ। हम ना लगाउब, हम जात ही। जा, ये उड़ रही तो आई न रहू। सारा दिन हम खेते में मरत रही, एक ही देखे नहीं है। एक ही हमार माई है, वैसे हमार माई हुआ, वैसे हमार महतारी हुआ, दोनों इहे करत ही। हमहू का, हमहू ना बनाउब खेत, और जा सरगे जा, जा भाग जा, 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 हमहू ना बनाउब, ना कुछ।